वो तो कहती है, "का हो, हेलो, हमका भुलाई गया? ठंडी पड़ती है, बड़ी याद आवती है तोहार।" के आई? वो वैसने मजाक करत रही होइहैं, और जियो के वाली रही होइहैं, कस्टमर केयर, रिचार्ज करे कहती ना। अरे तो हम कहती रिचार्ज करे कहती ना होए, उनका ठंडी में याद आवती है तोहार। कोयर बनी है, देखा मनई कहत है, कोयर हटाए के बाद बाहर बटोर दे, रख के साफ कर ले। एक जने कहा उनका दे दे मोबाइल, वह बेड तोरे खाली मोबाइल देखे, उन्हें कोनो होश खबर ना रहे। या मोबाइल हियाँ धर चला गा। अब हमार लौंडा चलावत, हमहू सीखब अब एक अब। देखी, उहो फोटो देखत है, एस दबावत है, और कौन दबा, यहू दबावत, यहू कहती, तबो कुछ ना आवती है। बंद करे सीख लीन। ओहो, बंद करे सीख लीन। अब चला लेब लागत है। चलिए। ये कहीं बतावत ना है ना। फोटो देखत है, पिक्चर देखत है। का बेटवा? का हो बाबू? ई मोबाइल कहाँ हियाँ बाहर चला गया रहा? अरे यार, वो तनी से वो पानी पड़ गया रहा ना, हाँ। तो ये धरे रहे, हमके घाम आए, सुखाई जाए। कहा था ही? हाँ। मोबाइल बेटवा हमहू सिखा देते यार, हम अकेले सीखत रहे हियाँ। ये तो तू से साफ सुथरा ना करता, बहारत रहे और देखत ही मोबाइल हियाँ भुला गिरा तू। भुला ना, ये धरे रहे। अच्छा, धरे रहे। हाँ। अरे तो मान ले हियाँ धरे के आगे पीछे ले चला गया तो? ऐसन केउ ना लग जाए पाए, हम अगवा बैठा रहे ना। कहा थे बेटवा? हाँ। ये का लाल लाल जले लाग देखा। अरे बाबू, वैसे ना कोड खोले भी ना मांगता है। अच्छा, कोड। कोड। कोड? हाँ। कहा था ही? हाँ। तनिक बेटवा हमहू सिखा देते मोबाइल ये, जैसे तू सबे देखत रहत है हम पिक्चर, रामायण, हैं? हाँ। और कुछ देखत है, ऑप्शन जोन होत है, हाँ। वीडियो के, हाँ। उहे सिखा देते बेटवा हमहू का। बाबू, तू अब लास्ट स्टेज चलता है, तू मरे वाला है, तू मोबाइल सीखबे? ससुर के नाती, ई सब का बोलत है? का करबे सीख के मोबाइलिया अब? अरे तो एका मतलब बुढ़ा जाई हम का? हाँ। नहीं, हाँ। हाँ। ई कावा नहीं, हाँ। हमारा का मतलब, एका सिखाए द्या, फोटो जैसे तू सबे लड़की के फोटो देखा थे, ओस बतला थे, मतलब हमहू बतला सीख लेई। माई हो। चुप, चुप, चुप। माई जिन बताना, हम बहुत मारब हम। हाँ, तो लड़की मेहरारू फोटो देखबे तू? बुढ़ाई गया? सालन के नात रिश्तेदार से नहीं बतला सके। हाँ। हमका कम से कम तू फोनवा चलाओ सिखा दे बस तू। हाँ, तो नात रिश्तेदार के नाम लेकर आवा थी ना, नात रिश्तेदार भी सिखाए देबे, लेकिन अगर लड़की मेहरारू का बताए देब माई से, कह देबे मेहरारू फोटो देखत रहे नहीं हमरे मोबाइल में। ससुर नाती बड़ा पागल तू। पागल ओगल कुछ नहीं, हम जैसे ही सही यही, हम तो सहूर जानते ही। मतलब तू देखा मोबाइल, हम ना देखी। अरे अब तो सिखाए दे हमका। फोन आए तो ऐसे सरका दे, बीच में से उछरत रहत है, हाँ। तो ऊपर में सरका दे, फोन उठ जाए नात रिश्तेदार के, समझे? चलो ठीक है। हाँ, अब ऐसे ज्यादा ना सिखाए पाऊ। अब उस तरह तो हम, उस तरह जे आई जा सब सिखावत रहता है, हमका काहे ना सिखाओगे? हाँ, तो जानकारी है, तो हम और सब बिना आए का होगा थी। अब तो तोरे बिन तोका थोड़ी सिखउबे, हमारा मोबाइल चेक करा जाना। अगर अब की खराब है मोबाइल, अब तोहका मोबाइल खरीदबो न करब। ठीक है, कोनो दिक्कत नहीं। हाँ, तो जा। हेलो। हेलो। हाँ। कब आवत है? मतलब तोहार आवे के मन नाई करते, ठंडी आई गई बाटे, हमका तोहार बहुत याद आवत है। भैया के बोलता है? मतलब अब तो हमका पहचानते नहीं? अरे हमार का मतलब बताओ, कहाँ से फोनो लगाए हैं? के अहू? का ते हमका भुलाई गया तू? आ, बड़ी पागल। तू पहले नाम बतावा। अरे यार, नाम का होता है? मतलब, तुम्हार नाम उम सब कुछ भुलाई गया? और बंगाई ठंडी, पहले बतावा। अरे भगवान, हमका फालतू जिन परेशान करा। फोनवा कहाँ लगाए है? पहले एक बात बताउबू। बोला। हेलो। हेलो। यार, हमका पहचान बनाई है? हम तो ना पहचानते, हम जानी हमरे ससुराल से फोन आया बाटे। बोला के आ? ई फोनवा हमें लड़किया के आ ना, अगर वो कतौ से अइहैं तो हम बताइ देब कि फोन आ रहा है। तू के बोलते हैं? उनके बाबू बोलते ही हम। अब इनका हम बताउब ससुर के नाती के हमका काहेन के ऐसे फोन कइ देहा चले लागे। अरे पर लड़की बोलत है, हम कौन जवाब देई कब हम? रुका तो बताई आज इनका हम। का हो? हाँ बाबू। ये बतावा। हाँ। तू हमका मोबाइलिया चलावे, ओके करे कैसे बताए रहे? ऐसे सरकाए वाला। सरकाए कहे रहे? हाँ। एमा फोन के के आया बा? के के आया रहन ही? अरे हमार का अपना मोबाइलिया तोहरी नहीं है, हमका सिखाए रहे बाबू, ऐसे उठाए दे, ओकरे बतलावे करा। तो एमा लड़की बोलत रही। बुआ हरे रही हुई ना? सासू के नाती बुआ ही बोलती हैं वे। वो तो कहती हैं, "का हो, हेलो, हमका भुलाई गया, ठंडी पड़ती है, बड़ी याद आवत है तोहार।" के आई? वो वैसे नहीं मजाक करत रही हुई और जियो के वाली रही हुई, कस्टमर केयर, रिचार्ज करे कहती ना। अरे तो हम कहती रिचार्ज करे कहती ना वे, उनका ठंडी में याद आवत है तोहार। क्या बताओ साफ साफ। ये का कर? हाँ भैया। तनी यार फरुआ दे दे, आलू पेड़ी चढ़ावे के रहा। अरे यार भैया शांत रहा, इनका इतनी आदत खराब है ना, हाँ। हम झेलत ही अब। का भा? अरे यार भैया, मोबाइल पहले दे देना, पीटा भाई तो का हम। पहले का भा बताओ बे यार काका। हम कहे भैया कि बेटा तई मोबाइल चलाओ सिखा देते हैं। हाँ। ये कहन बाबू ऐसे, तू ऐसे कह देबे तो आई जाए फोन, हाँ। चला लागे। हेलो करते ही तो लड़की बोलती है। अरे यार, काका बतलाते हुए का भा? अब देखा काका, हाँ। अब जैसे लौंडा जवान होइ गया है, अच्छा। तो घरे में ना पता लगे, बहरे से पता लगे। हाँ यार। इनका शादी ब्याह करे। ला। मतलब हम शादी ब्याह करी, वह सदिये ब्याह के लगते न का करे, दूसरे से बतलाता है। ये कनिया तो हमका फंसा दिए थाने अदालत में। जैसी बतलाता वही से करे ना। इस तरह हमसे तो ना होए। हमसे होई है तो। दुई तीन बियाह है रे, यही ससुर के नाती का भाई तो का? दो तीन बियाह करोगे इनके काका? तब न बतियाब, न बतियाब इनसे, फिर दो तीन बियाह कराए दे हमारे, तीन मेहरारू होई जाए। तो पागल राम कैसे हमसे बात ऐसा करी ही? अरे यार काका। नावो गाँव पूछत रहे, नहीं बताई। पहले सुनबे। वो कान्या के बोल, एक मिनट, वो कान्या के बोलता है? हमके उनके बाबू बोलते ही। इतने फोन काट दही हम। और का तोसी बतलाई का? कौन सी बतलावे करे? फोन तो उठावे, काट देबे करे। तो यार और भर के बोलता है। हम उनका, हमसे बोले नहीं कहता ही। ये कांडवा कहीं भी ना करता है, इनका तू ना समझा सकता। अरे यार काका, आजकल सब बतलाते हैं, तू हमका फरुआ दे, हम चला जाएंगे। अच्छा निकल जा, चुपे, फरुआ वरुआ ना देब हम। यार हमरे ऊपर काहे तू गुस्सा आता है? हमारा मूड तैसे खराब है। फरुआ ना देबे तो? ना देबे। चला हाँ बतावे। कवा जान एनसी भी आई क्या है? कहाँ गए लौंडे? एक सरवा कहाँ गए? सत्यमुआ? सकरियो बंद है। ओहो, आहा दाल में कौनो काला। देखी तो बताई हम।